आ तेरी के, एक्का गोली नाई लागी टमटरवा मा। अरे जीजा, तनी बढ़िया से निशाना लगा के दागा। अरे साढ़ू, कैसे दागी? पहली दाएं बंदूक पकड़े है हाथे में, हमार हथवे सार कांपत बा, खर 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 खर। हाँ हाँ, लगाए रहा निशाना, लगाए रहा जीजा, अब सब सही होइ जाए तोहार हाथ वाथ। अरे पहली दाएं सबका हाथ कांपत है, हमरो कांपत रहा, धीरे धीरे फिर सही होइ गवा, अपने आप निशाना लागै लाग। अरे जा, अब की अंट के एकदम साध के निशाना लगाउब। ये ठिचा, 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 ठिचा। आ तेरी के, अब की सारी एक्का गोली नाई लागी। अरे, ई सार एक्का निसनवा काहे नाई लागत बा? अरे जीजा, ऐसा ना ठिकाए जाने, ऐसे स्टूल स्टूल पे रखी के जब मरबा तो कुछ ना कह पाउबा, एक्का गोली ना निशाने पे लगाए पाउबा। तब कैसे हो साढ़ू, कैसे निसनवा हम सीख पाउब? देखा जीजा, हम तुहें एक ठी राज के बात बतावत हई। जाना थे हम बंदुकिया कैसे चलावे के सीखे रहन, निसनवा कैसे लगावे के सीखेन है? कैसे हो साढ़ू? अरे बतावा ट्रिकिया, हमहू का यार, हमहू सीखी जल्दी। इतना सारे चोर बदमाश और माफिया हैं, सबका सारे इनका हम एनकाउंटर करी। बतावा हो साढ़ू, कैसे निसनवा बढ़िया से साध के लागे? 2 घंटा होइगा सारे, पचासन गोली खर्चा होइगा, लेकिन अबहीं तक एक ठी टमाटर नाय फूट पावा। जल्दी से जल्दी अगर निशाना लगावे सिखाई खोज जीजा, तो स्टूल फिस्टूल ही हटावा, और कौनो मनई के बुलावा, वही के मूड़े पे रखा ही टमाटर और भाटा। अब ओकरे बाद में निशाना लगावा, देखा एकदम तगड़े में निशाना लागे। अरे सारे, तू तो जवन दिमाग बतावत है कि मनई मरी जाए। तो वैसे ना भाई हम नौसखिया मनई, अब्बे कहूँ कौनो मनई के बुलाई ले, हाथ यारी वारी हमार कांपी जाए, तुरंत सारे का टमाटर की जगह वकाई खपड़िया उड़ी जाए। अरे खपड़ी वपड़ी ना उड़े जीजा, तू डरा ना। देखा मनई के मूड़े पर अगर रख के टमाटर और भाटा वाटा निशाना लगाउबा ना, तो तोहार ध्यान एकदम वही टमाटर और भाटा वाटा पर रहे, तो एकदम अचूक निशाना लागे डायरेक्ट जाए पॉइंट पे। हाँ, पूरा हो साढ़ू। हाँ, और का, सही कहा था यो जीजा, ऐसे हम तो सीखे रहन निशाना लगावे का। तो अपने गाँव के दुइ चार बुढ़वा के बुलाई के उन्हें मुड़वा पर रख दियत रहन आलू भाटा। ओकरे बाद में निशाना लगावत रहन, बहुत मस्त एकदम जाके एकदम पॉइंट पे लागत रही गोली। अरे तो हियाँ हमारे गाँव में सारे कवन आई हैं, जब सुन लई हैं कि निशाना लगावे के बा मूड़े पर रख के, तब तो सारे वैसे डरा के भाग जाई हैं। एकदम डर पगना मनई है ये है हमारे गाँव का। अरे तो जीजा वही बुढ़ावा सुखक बलौते ना, उन्हन का दे दिया कुछ खर्चा पानी, 100-500। 100-500 दे दिया बा तो सारे आराम से चलाई है, हंसत गावत। हाँ साढ़ू, ई सही बात ही बताया। सारेन के 100-500 दई देई और ओकरी बाद बुलावत है रही जा सुखवा का, छेदी काका का। अरे चुलबुला क माई, ए चुलबुला क माई। अरे का भाई? अरे अरे भाई हो! अरे देख के चुलबुला क बप्पा, नहीं था इनका दाग दिया। अरे मटका तुमका ना दाग दिया बा। भाई बंदूकियो लोड नाई के है, डरा ना। अच्छा का भाई, का करते बुलाया है? अरे हम कहत है कि उन्हें छेदी काका के लगे फोन कइ दे कि बनवारी बुलावत है और वैसे सुखो के लेके चलाई हैं। हाँ, कह दे कि एक ठी छोट के काम बा, 500 रुपया मिले। अच्छा ठीक बा, बुलावत है। हेलो, हाँ छेदी काका। हेलो, हाँ दुल्हनिया, का बा? अरे छेदी काका, नहीं चुलबुला के बप्पा बुलावत है, तोहरे सबकी ताई कौनो काम बा, 1-2 घंटा काम बा, 500-500 रुपया मिले। कहा, 2-3 घंटा काम में 500-500 रुपया मिले? अरे कवन काम बा हो दुल्हन? अब ये का तो हम ना जानी छेदी काका, आवा ई घर आवा चलावा, आप चुलबुला के बप्पा बताइए कौन काम बा। हाँ, वैसे सुखी भैया का सता बुलाया आया। अच्छा ठीक बा दुल्हन, ठीक बा, आवत हई, आवत हई, हम फट दनी अब 2 मिनट में आई गेन। हाँ, चुलबुला के बप्पा, आवत है 2 मिनट में छेदी काका, आ सुखी। अच्छा ठीक बा, अच्छा तो जा अब घरे में जा। अच्छा चुलबुला के बप्पा, कौन काम है कि ये 2 घंटा 500 रुपया दिया तो हा? अब बताई दिया, हमहिन कह दे, हमहिन का दे दिया 500 रुपया। अरे मटका तोहरे बस का काम ना है ना, 500 रुपया का ना सुनिन ना, इनके मटका जीभ लबलबाए लागी। जा भाग ते घरे में, जा, अब यहरी आवत ना जाई बहरे, अब यहरी वहरी बहरे निखरन ना जाई तोहरे दुइनो जनी। नहीं तो भाई हम निशाना लगावे सीखत है, कहूँ तोहरे सबके एक आध गोली लाग जाए तो राम नाम सत्य हो जाए। हाँ, चली जाबू गाय बजाई के। हाँ दीदी, जा, जा, घरे में रहा जाए दुइनो जनी। भाई 1-2 घंटा घरे से बहरे ना निखरत जाए यहरी। अच्छा ठीक बा, ठीक बा। ए मोरी माई भागा हियां से, चल थई घरे घुसर के बैठी रहब, नहीं तो एक आध गोली हमारे लाग जाए तो हमार राम नाम सत्य हो जाए। हाँ बनवारी बेटा, बतावा हो, काहे के ताईं बलाया हमरे सबका? हाँ, आ गया हो छेदी काका। अरे भैया, बतावा कवन काम आए, 2 घंटा के 500 रुपया दिया तहा। अरे सुखवा, कवनो बस काम ना है ना, एकदम आसान काम बतावत है तोहन का। हाँ, हाँ, बताओ भैया, तो का करे के बा? बतावत है, बतावत है, पहले थोड़ी कुहारी चलत जा पीछे हुआ, वहीं बैठा। वह जौन पीछे तो सबके एक ठी भाटा बा, एक ठी टमाटर बा, वह रख लिया जा मूड़े पे। भांटा टमाटर? अच्छा, भांटा टमाटर बेचे के ताईं हमरे सबका बलाया बनवारी बेटवा। ए बनवारी भैया, तू चिंता ना करा, चाहे भांटा होए, चाहे टमाटर होए, चाहे कोहड़ा होए, चाहे लौकी होए, सब बेचे दिया जाए हमरे सब। हाँ बनवारी बेटवा, आलू, भांटा, सब्जी उब्जी सब बेचे के हमें 80 साल के एक्सपीरियंस बा। अरे सारे, तन्हन का आलू भांटा बेचे के ताईं ना बलाए है। ए, तब का करे के ताईं बलाए है बनवारी बेटवा? ए, तोहरे सबका बस 2 घंटा बैठे के बा बस। एक जने मूड़े टमाटर रख लिया, एक जने भांटा, और कुछ करे के नाहीं ना। अरे बनवारी बेटवा, खाली बैठहिन की ताईं 500-500 रुपया देबा? हाँ छेदी काका, 500 रुपया अब खाली बैठहिन का मिले। बैठा जा जल्दी, अब देर ना करा। अरे तो हमा कवन बड़ी बात बा, हम बैठ जात हई हमरे सब। चल सुखवा, चल बैठ जा। हाँ, बस ऐसे बैठा रहा। बुढ़ऊ दादा, हिलत डोलत ना जाया तनिको, एकदम शांति मारे बैठा रहा। हाँ साढ़ू, हमरे सब एकदम शांति से बैठा रहा, हिला डोला ना जाए, तू चिंता ना करा। अरे छेदी काका, ई तो बहुत बढ़िया काम मिल गा अपने सबका। 500-500 रुपया तो जान लिया, ऐसे फर्जी मिल जात भी अपने सब। हाँ सुखवा, लागत बा बनवरिया सार पगलाइ गा बा। हमहू का लागत बा छेदी काका। हाँ तो जीजा, अब शुरू करा, लगावा निशाना। का हौ निशाना? अरे बनवारी बेटवा, ई निशाना उशाना कहाँ लगावत हा? अरे भैया, निशाना उशाना लगावा, नाहीं तुम्हरे सबके खोपड़िया उड़ी जाए। अरे डरा ना यार सुखे, छेदी काका डरा ना, तोहरे सबका गोली ना लागे, गोली खाली वही टमाटर और भांटा में लागे। अरे सारे बनवरिया, तोर कौन भरोसा बा सारे? अबहीं नौसिखिया मनई सारे, बंदूक ले पहली बार हाथे बा सारे, भांटा के जगह ही हमरे सबके खोपड़ी उड़ाई दे। ए बुढ़ऊ, तो झूठा ही डरात हा। 500 रुपया मिलत बा ना तोहरे सबका? अरे 500 रुपया के तेल लिए, 500 ना 5000 देबा सारे, तब्बो ना हम गोली चलवाऊ अपने खोपड़ी में। हाँ छेदी काका, जिंदा रहा जाए तो बहुत रुपया कमा लिया जाए। ए, डरा ना यार, तोहरे सब झूठा है, कुछ ना होए तोहरे सबका, गोली खाली टमाटर और भांटा मारब हम। हमार निशाना इतना कमजोर ना है ना कि तोहरे सबके खोपड़ी मार दियब। बचपने में बहुत आम इमली तूरे है हम। ए छेदी काका, आलू भांटा छोड़ के भागा, नाहीं तो बनवरिया सार दाग दे अपने सबका। लगाओ जीजा, लगाओ निशाना। ए, अरे राम, होई तो हमरे सढ़ुआइन का लाग गई गोलिया। अरे जीजा, ई का कइ दिया तू? अरे का बा बहिनी, का बा? अरे ई का है हमरे बहिनी का? अरे दुलहिने, नहीं बनवारी अपने सढ़ुआइन का गोली दाग दीहिन। अरे लइ चला भौजी, लइ चला सढ़ुआइन के जल्दी अस्पताले, नहीं तो बचिहैं ना।